अरे राम राम, 8 बज गए, बताओ, वही है मामा उठे नाई, गोबर परा है, कोयर पानी के डारे इनका, ये लगाए लीट सोवत है मामा, लइ लीन मोबाइल 12,000 का है। और ये परा हुआ घर में सोवत है, बताओ, कोयर पानी भैया परा है, या के भाई, या गोबर नाई फेंकिन, ये एकदम हमें निकार दिए लाग। गाय सब खड़ी है, भैंस, बताओ भैया, अबहीं ये मामा सोते हैं। घरा रहन नाई तब तू जौन है सोइयन थोरे, तब तू सवेरवा उठेन तो पता लाग तू बहुत हल्ला मचाई रही हो। गोबरवा तो आए परा है तो ओका बहाई देबे कि सोना चांदी आए परा। चिल्लावा ना करो ज्यादा, तुहें जानित है। अतना अकिलदार होते हो तो बहाई न देते हो सवेरे उठ कर। पता लाग तू हल्ला मचाई रहे हो जौन है कि ओका गोबर नाई बहाई न, ये सोवत है सोई ना। हाँ, तुहें बड़का काम काजी हो। अरे ऐसे तोहार चाल चलन रहे तो तू कह देबो डीह। बताओ, 9 बज गए, सबके गोरू बंध गए और तू बताओ वहीं घूमते हो लगाए चश्मा। ये मेर काम करा जात है यार। और तनिक बोल देहन, मान लियो तोहें दो शब्द तो तुमसे बड़ा हन, छोट तो हन नहीं, कुछ कहा माना करो हमार। और हम जाई थे खेते, ओका काम रेडी कई के तब घूमे, आज के बाद ना ये डंडो से मारत नहीं।